केतना बने खियाओ, पेट निकरा रहे, एतना ढेर खाना खइहैं। अरे हमार पेट निकरा है, का हम चार मनई संती खाए लेत ही। देखत ह चेहरा सेहरा उतर जात बाटे। हमका त लागत है उनका तो पटरियाए होइहैं। अरे बहुत कही थी दुलहिन कि भाग्यो जात तब लाई लिहू सड़िया, बियाहवा सेट कइले मुला। बियाहवा भैया अबे हम न करब, जीजा खान मिले तबे करब, नहीं ना करब। कहाँ गऊ? आहा की कतो चली गऊ? का भाभी, ढेर छीमी लाऊ, कहाँ से? कहाँ से? खेतवो बरिये चली जावा करा, देखी आवा करा, अपने टाइम से लाए है। धूप में के जाए, धूप लाग जे काली होई जाबे। हाँ, बहुत गोर बाटू। का भाई, ना करवाए देहू ना? का करी, हमरे मन के रहे तबे शादी करब, नहीं ना करब। अपना हियाँ खड़ा रही है, पेट हुआँ रहत है, जैसे लागत है कि हरदम इनका नौवाँ महीना चलता है। अबहीं दूनो परानी खोए लागे लड़के तो के संभारे? हाँ, बस बोले तो खूब आवत है। बतावा, हमरे फूफा बताएन, देखाएन, फोटोइये नहकार देत जा तू। कह दे फूफा के अपने दूसर देखाइ दे का, लड़के धरती कमी है का? अब वो ना देखाइहैं, वो खाली एक मनई के एक ही देखावत ही। अपने फूफा कह दे ना, जैसे हमरे जीजा बाटे न उस तरह हेर दे। हाँ, तोरे जीजा के शकल के मनई ना मिले तो? हमरे जीजा हमका सही लागत ही एकदम। हाँ, तो जीजा के चली जा। फिर दीदी? दीदी, इहे सहूर बाटे। तेल लगावत हया दीदी? हाँ छोटका। हे दीदी, अबकी ना हमरे चाची के बिट्टी के बियाहवा में चलू। काहे ना चलब? हुआँ हमरे बड़की दीदी के नैहरे गए रहे हैं, शादी पड़ी रही ही। हाँ। हुआँ का दिन दुई आँख कर रहे हैं भैया, केहू के रसगुल्ला खाए के देत रहे, केहू के बतासा। तो तू का खाऊ? हमका का दिहे, वो बतसवा देहेन है। और हुआँ से आवत कहीं देखे ना, दुई रंग के सड़िया आए रही, उहे हमका बेकार कोई में के दिहेन ही। ऐसे ना करे के चाही ना, एक तीरा साड़ी मंगवावे के चाही। हे दीदी, मुला हमरे खियाँ ऐसे ना होता है। एक तीरा साड़ी देन, वो ढंग से। हाँ, अच्छी बात है, ऐसा होक ना चाही। जौन तो तू कहत हिया बतासा देत रहेन, रसगुल्ला देत रहेन, हमरे खियाँ भैया एक ही देत हैं, रसगुल्ला चाही, चाही बतासा। हाँ, ऐसे देइन के चाही। हाँ। ससुरे के बात बतावा त ऐसे होत हुआ, ई बिना वहाँ जाए के नहीं मन कहत हुआ। अच्छा बताई, दू तीन कलर और के डिजाइन उजाइन दार ओकर साड़ी लाई लूहू। हाँ, लाई ले, बोलाए यहाँ हमका पहिले से। हाँ। कि हम पहिले से जाए के वहीं बैठी रहब बस। नहीं, बोलाए हैं कि हमरे लगे तो कार्डवा नहीं आए। अरे फोन के कैसे बता देहेन है। अच्छा हाँ, दूर आ घर है ना, तो आए न पाए होइहैं। हाँ। हाँ, लई लेबे सड़िया उड़िया खरीदे, तू तो चलबू खरीदे। हाँ, चला कल चले हुए फिर। देखा भौजी, जब हमरे पसंद आए तब हम भाई शादी मानब, हम उस तरह मानब ओनब ना, बता देते ही, हमका जबरदस्ती ना करा। आखिर के देखाए, कवन नतवे बतवा बाटेन तोहरे, हमका बतावा। बतावा, हमरे ले आवत हैं, देखावत हैं कि समझ के कि होई जाए बियाह शादी, नाक कटत यह है। मुला नाही तोरे समझ में आवत बा। अबे तोरे मौसिया औसिया तो ढेर हैं, वो सबे तो एको लड़किया नहीं देखाएन। हाँ, तब देखौबो न करिहे, बताइए न हमरे फूफा। का बताइए? कि ऐसे बाटे इनके ना। अरे तोहरे जोड़े मेड़े के देखाए रहेन है। जोड़े मेड़े के मतलब ना है ना, देखे जेबी में कलम उलम कुछ खोसे ना है ना। हम कहे इस तरह कैसे लड़का अनपढ़ गंवार दिखावत हैं, हमरी तरह दिखावे ना, हम जैसे बाटे ए तरह। तोहरे सब गुण संपन्न बाटू ना। हाँ, कलम सही। खोसे रहे ते के मतलब ना है कि पढ़े लिखे ना है बा। अरे चाहे पढ़े रहे चाहे ना रहे, वो थोड़ा कलमिया खोसे रहे ना, एकदम हीरो ऐस लागे, ए भाई का। हाँ, जैसे तू हीरोइन बनत टहरत या एह दुआरे ओह दुआरे। बतावा, हमरे फूफो देखाए जोड़ मेड़ मिलाई के और रिसियाई गेन। बताएन कहेन बिट्टी, अब भैया तोहरे उनका बियाह ना देखाऊ। बतावा, 35 साल का तो होई गयो, के तोका पूछे? ए भौजी, तोका बताई, सड़की पे अगर खड़ी हो जाई ना, 52 जने पूछत ही, एक जने ना आए। कहिए, "ए बिट्टी, हमका सधवापुर जाए के है। ए बिट्टी, हमका मवैया जाए के है।" सब हमसे रास्ता पूछत ही। बियाहे बिना केहू न पूछी है। समझू? बियाहे बिना? हाँ, मुँह बस चलावा, बस इहे। ले पकड़े का बने जावा। हमसे बने ओने न हो, आउ तो पे बनौला वाला जाई धाई दी। अरे भैया, गोहुआ में पनिया लगाए रहत, हमका जब तक होए ना, हम आउब ना। एकवारा सींच द्या। एकवारा सींच दे, सब गोहुआ पियर पड़ जाता है। ले जाती एक उनके भरा रहन पानी। हाँ, ठीक है, जा। जाई देखी उनके पतोहिया के लगा। आउत बनऊ। केतना दिन है अबे छोटका? 15 दिन है दीदी। 15 दिन पहिले से चली? हाँ, काम वाम करवावे का हुआँ। अरे हाँ, जेकरे हियाँ काम वाम करे के रहत है, आपे मारत ही ना, नहीं काम करवावत ही, नहीं काम वाम नहीं करवावत ही केहू। हाँ, तो चला डिजाइन उजाइनदार सड़िया लइ लीन होए। हाँ, कल चले होए रजवाड़ी। हाँ। वैसे आज का बनउबू खनवा में? का बनउबू? तू बनउबू कि हम? लिट्टी। हाँ, लिट्टी बनाओ, लिट्टी बहुत दिन होइ गया है खाए। हाँ। उही ओथा पर वाली बनाओ, कंडी पर वाली बनाए होए ना। हाँ, चोखवा के बनाए? चोखवा तू बनाइ लियो। दुनो जनी की तो बनाइ लीन होए साथी। बनाइ लीन होए, चला उपरी उपरी ले आई ना, संझा होए वाली है। एक सब रख दी। चला। पइपिया सोझियाए दीन है। कहि देई मशीनिया चलाए दे। जाई वहाँ से गोहराए दी। देखाते ना है। लागत हो रहा है का बाबा तो बिस्तर उस्तर। हे दादा, मशीनिया चलाए द्या। सुनता है दादा? अरे भैया, केहू बोलते ना है बा। ठेठी डाय रहत बुढ़ौना और नहीं एका सुनान। जाई देखी घरत ना आए हैं। लागत है घरे चला गए, चाय पानी पिए, बिस्तरवा वैसे बिछावा बाटे। ए दुलहिन। का बा चाची? बुढ़ऊ कहाँ गए? तू काहे बिना हमरे बुढ़ऊ के इतना हेरतिया हा? अरे पानी लगाए है, मशीन चलावे बिना। इतना देरी से चिल्लात रहू, अबे फिर आके पूछतिया हा। अरे लइटिया आवत जात रहा था, पाइपिए बिछाए अही। चाची हो, एक बात कही? कहा। जितना तू हमरे बुढ़ऊ के हेरत हू, उतना हमरे बूढ़ा ना हेरतिन बुढ़ऊ। हम कहत है, ये पनिये मांगे बिना आई थी, नहीं कौन जरूरत है हमका तोरे बुढ़ऊ के हेरे के। हाँ, लेकिन तोरे कितना केहू चिल्लात नहीं बुढ़ऊ, बुढ़ऊ। अबे चिल्लात रहू खेतवा। अरे, त हम कहे होइये मशीनिया चलाए दे, का हुआँ दुअरवा जाई? बुढ़ऊ गएन बाजार, हमका कबो देखे आ खेते ओते में तू? अरे, चल तू रच के चलाए कि चली हो तू। हाँ, हम कबो खेते ओते में ना जाई, तोरे बिना खेते में जाब लागत है तो का? अबहीं अनियार होइ जाए त अकेले हम कैसे सींचब? जा चलाए ले, हम ना जाबे कतहूँ। फिर जाई कुछ हम घरे काम करे आई, बुढ़ऊ अइहें त भेज दिहू, तू चलाए देई। ए चाची, सुना तनी से। का भा? तोहरे घरा का गाड़ी आ रही, का भवा तोरे नंदियऊ के? अरे नंदियऊ हमरे पसंदे नाहीं करत बाटी। काहे बिना, इतना अच्छा लड़कवा रहनी? उनका नाहीं पसंद आए, कहत यहाँ अपना हियाँ रहे त पेट हुआँ रहे। हाँ, जैसे उन बहुत नीक बाटिन ना। देखा तो हा, कलूटी कलूटी यहाँ वैसो केहू ना पूछत बा। नाही, कलूटी उतनी नाहीं ना, अच्छी यहाँ, लेकिन अब कई लेक रहन उनका बियाहवा ना। कई त लेक रहन, अब इनका के समझावे? हमरो बिटिवा त होइ जाती है बियाह करे लाए। उहे त कहा त 30-35 साल के होइ गए होइहें। तब का देखत ना, चेहरा सेहरा उतर जात बाटे। हमका त लागत है उनका तो पटरियाए होइहें। अरे बहुत कही थी दुलहिन कि भागियो जात तबो फुर्सत मिल जात, हमहू आपे लड़िका बच्चा बीही। तो का भगावे के सोचत गया है? अरे कैसो जाए, ऐसो मनई चार ठी थूकत बाटेन। जहिन मिले का हो नंदिया के बियाहवा कब करबू? का करी अब? उही सड़किया पे जाके दिन रात के घूमत रहत है, केस मिले जात का? का जनी? इतनी अकरारी है तोरे नंदियऊ, कबो कबो तो हमरे घरे के अगुआ कहीं झांकर लेते जात हिन। अरे छेड़ी भी न ली आवत हिन, लेकिन उनका ऐसा ना करे के चाहिए, गदेलक कांटा सांटा हमरे गड़े। कांटा धसा रहना बे कलिया। अरे उनका कह देबे, और ज्यादा बोली ना झगड़ा होत है। अच्छा जा तू फिर। बुढ़ऊ आइए तो बताए देहू। हाँ ठीक है, हमेशा बुढ़ऊ घेरत रहत है। देखत हा, हमरे भौजी इतनी अच्छी साड़ी खरीद के बढ़िया पेटी में ताला मार के रखे हैं हो। अब की न होय, हम भूखी रही तेरस, और ओकरी बाद ये साड़ी पहन के चली जाई, तेरस मेला देखि आई, ओकरी बाद नवै खाबै चाट ओट, जलेबी ओलेबी। अब की पेठा बइर ओइर खाब, ओकरी बाद बियाहवो होइ जाए हमार जल्दी, एकदम भोलेनाथ खान पाई जावे पति, खूब बढ़िया से सही रहे, क्षण क्षण में बदल जइहें। कहाँ तू एका ले जाती है सड़िया? एका जौन पेटी में रखे रहू। पेटी में रखे रहे, तेका खरीदे रहे, हमके बाद में पहने को होए। नहीं तोहरा एक आठी सेट उठ होए तो खरीद खरीद रख लेई। ई सब हमरे भैया के पैसा बर्बाद करत गया और कुछो नहीं। का पैसा बर्बाद करते हैं? सस्ती मिलत रही, हमके लई लेई। तोहरे ही नीक लागे। हमरे ना नीक लगे तो केकरे नीक लागे? ई हमरे ऊपर एकदम नीक लागे, बढ़िया शरीर छपटी रहे। पहिले बियाहवा त करा, शरीर में छपटाइन के टहरबू। अरे जब जौन अटे बियाहवा होए त रकम रकम पहिनब का? अब केस उनके दुअरवा झांखर घेर्राय आए रहू, उनके कहीं कांटा गड़ि गया। केकरे दुअरवा? ए जौन मशीनिया है बुढ़ऊ पतोही। बड़का दादा किहाँ? हाँ। तो का भवा, घेर्राय आए तो हम बकरी बिनत ला रहे घेर्राय की। हाँ, बकरी बिने ला रहू, कहीं नहीं घेर्राय के लइ जात ही, कांटा गड़ि जात है। ज्यादा बोलिहे ना, एक आध दिन उनके मोहरवा के झांखर दइ देब, निकराई न पइहें। फालतू का कहीं बस ये सबसे रईसे लेहे रहा। रईसे का? हमका केउ डेर ओर थोड़ी रहत है, हम डेराइत नाहीं। तोका के का डेर है? तू डेरा। सब खुदे डेरात ही। आ कैसे इतना जल्दी चली आऊ, सींचू नाही? लइटिया कहाँ बाटे? कुछ देखा तू? बन गे खनवा? कहाँ बने? अबे साड़ी देखत रहे, चाबी। बस ये कोने कोने खेरत रहबू। चाबी चोराए के हुआँ गगरी में रखे रहिन ही। ले एका जहाँ पाऊ ले जा रख के आवा। अब एका तेरस के पहिन के जाब, हम भूखी रहबे, जना हमार बियाह जल्दी होइ जाए। हाँ, अबे तक नहीं होई कि वो तेरस भूखी रहबू, बियाह होइ जाए। हाँ, सब कहत ही ना, भोले बाबा भूखा रहा, बियाह जल्दी होइ जात है। हाँ, त रहा होइ जात, तबो हम छुट्टी पाई जाई भैया। छुट्टी का तोरे मूड़े पे ही? हमरे मूड़े पे ना है, मुला का बताई। लइ जा, रहू भूखी। हम तो रही कही थी कब से। लइ लिहू सड़िया, बियाहवा सेट कइ ले मुला। बियाहवा भैया अबे हम न करब, जीजा खान मिले तबे करब, नहीं न करब। अरे भैया, का बुढ़ाई जाबू तब करबू? जब लाठी लेके चले लगबू तब? हम बिटिवो त ना बी सकित, मनई कहिए कि अबे नंदिया बैठाए बाटी, समझ जा। हम कहत है तू आपे बिटिवा के बियाह करतू नहीं, हमका का भैया, हम का नह करवाई देब का? हमका अपने नकिया माछी नाहीं बैठवावे का, ये तो मनई ये थुकिए। हड़ाए दू तब कैसे बैठे? हड़ाए दिहू। अरे मनई कहिए कि नंद बैठाए हैं, बिटिया बियाहे लागी, महतारी बाप मर गए तो। कुछ न कहिए। अच्छा, कइ ला बिट्टी बियाहवा। चला ठीक बा, फिर कइ लेबै। कहा मौसिया से कही बतिया, कहत रहे ने। मुला पेट ओट ना निकरा रहा है भाई, तब हम बियाह करब नहीं। बल्कि सांवर रहे चले। हाँ, हाँ, हमरी केतना करिया रहे तब हम कइ ले, मुला पेट ना निकरा। हम सोची थे भौजी केतना बने खियाओ, पेट निकरा रहे, इतना ढेर खाना खाइए। अरे हमार पेट निकरा है, काम चार मनई संती खाए लेत ही। मुला हम ना, हम कई सब ना सही रहत है। इही बिना ना बनवे के जिगरा कहत का खनवा? हाँ, ज्यादा खइहैं, कतौ नेवता हकारी जाबे ना, तो पेट निकरा रहे, मनई कहिहैं, "ए, मनसेधुआ केतना पेट निकरा है, ए बारे।" हाँ, तू केतनी पातर ये है। हाँ, जैसन हम ही, ऐसने हो चाहे लड़की। चला ठीक है, मौसी के कह देब कि तनिक पातर रहे, करिया रहे, चले। हाँ, करिया रहे, करिया तो भगवान हाँ, भोले शिव शंकर हाँ, हम खुश रहबै। चला, अब भौजी बियाहवा कइ लेबै। हाँ, मुला अबकी लगनिया में कइ लेहू। हाँ, ठीक बा, ठीक बा। ना, ये ठंडिया में करा, कम से कम मईवा जूनवा में तो कइ ले। ठीक है, हम कइ लेबै। मुला भाई देखा, लड़का अच्छा रहे तो। हाँ, लड़का अच्छा रहे। ठीक है, जा। जोड़े मेड़े हम खुद जाब देखे। ठीक।